ए चचा। का भैया? मिस्त्री है कि लेबर है? नाहीं, मिस्त्री है भैया हम। हमार काम कइ देबे? चला कइ देब, काहे न करब? केतना दिहाड़ी लेबे? 500 रुपया भैया। 500 रुपया? अरे मिस्त्री हइन भैया। कुछ कम बेसी ना होई? एमन कौन कम बेसी हो, जौन दिहाड़ी चलत हो, उहे चलत हो। 1 घंटा काम हो, 400 रुपया ले ले, हाँ? चला ठीक हो, 400 में कइ देब। चला। चला। अरे साइकिलिया चला, गड़िया मत बैठा, साइकिलिया चला। अच्छा ठीक हो। आवा हमरे पीछे पीछे। चला आवत ही पीछे पीछे हम। चाचा, यहाँ साइकिल खड़ी कर दे। ए भैया। का? देख ले, ये हो। हाँ। कितना मांगत है? कितना देबे? बहुत करब, 1000 रुपया देब, और कितना देब? ले भाई, 1000 दे। हला, ला। ए चाचा। का भैया? एक काम करा तू। हाँ। आज कमवा हमार करे के ना हो, यही 100 रुपया ले ला, जा तू अपने दुकानी पे बैठा, फिर जब हमें काम लगी तो बुला लेब। ठीक भैया, कौनो बात ना हो, जब काम लागी तुरंते बुला ले, हम आ जाब। ठीक, ठीक चाचा, जा तू। ए भैया दुकानदार, तनी एक ठे कैश देतो। को चाचा, तू तो कामे करा, कैसे लौट आया? लिया गएन भैया, कहा आज ना कराई चाचा, कराई तो बताई, हम कहे ठीक है बा, 100 रुपया मोके दे देन खर्चा बर्चा। चला ठीक बाटे, ले। का हो चाचा? का भैया? अरे आज चलबे हमरे घरा कमवा पे? काहे भैया, हम तो खालिए बैठे हैं, तुरंत चलब। चला। अरे साइकिलिया चला मर्दवा, काहे गड़िया भागत, साइकिलिया चला। अच्छा चला आवत ही। आवा फट से आवा। तुरंत हम पहुँचत हई। का भैया? ठीक बा भाई। देख ला, अगर ठीक देखात हो तो रेट वेट होए। 900 रुपया देब भैया एकर हम। काहे रेटवा तोड़े चला जात है भैया? रेटवा तोड़े ना जात है, देखा देवे को द्या, नहीं भैया तू अपन लइ जा। लावा 900 रुपया दे, दे भैया, जाओ नहीं दे तू। ले ले, 900 रुपया बा। चाचा हो। हाँ। एक काम करा, आजो कमवा करे लायक ना हो, हमरे घर 100 रुपया ले ला, तू जा अपन दुकानी, बिहान आई लिया लेब ने। कौनो बात ना भैया, दुई कदम लिया के आवत है, 100 रुपया दे देते हैं, का दिक्कत हो? ठीक चाचा, खड़ी के दा, जा। का भैया दुकानदार, का हाल बा? हाल तो ठीक बा चाचा, का बताई, बहुत हम परेशान हई। काहे भैया? एक हफ्ता से हमरे दुकानी पर से साइकिल चोरी होत बाटे, हमें पता ही चलत बा। साइकिल चोरी होत हो? हाँ। हाँ। चला दुकानदार, हमरे साथे तनी चला तो। चला। आवा। देखा भैया, ये साइकिलिया हो? हाँ चाचा, साइकिलिया तो ये बाटे। ले ले, अपन ले चला। कहाँ ले जाते हैं? अरे भैया, हम गलती से साइकिलिया इनके दुकनिया पर से उठाए लाए रहे, इनकर साइकिल ले गई हैं। जवन तोरे सथवा लड़िकवा आए रहा, ओकर ये धंधा बा, उहें जाई साइकिल चोरवाए के यहाँ लेके आई, हमरे के यहाँ बेचाला। बेचाला? और का? अरे भैया, इनकर साइकिलिया दे दे। 900 रुपया दे, हमें से 100 रुपया तोहूँ ले जा। अरे भैया, साइकिलिया इनकर दे ना बा। पागल उगल है का? जा मर्दवा। अब तो हमारे दुकान में मत आया दोबारा बैठे। अरे तेमन हमार कवन कसूर है दुकानदार, हमें लाल पियर होत है यार। अब की लगत हो हम चुनाव हारी अब साला। दुइये तीन महीना बचा बा चुनाव के, वोट हमार कुल भागत चला जात है न। पता नहीं कवन मंतर मार दे विपक्ष वाला सरवा, हमरा वोटवा कुल ओकरे में चला जात हो। कैसे चुनाव जीतब, अब तो हमरे समझ में ना आवत हो। का हो नेता, का हाल चाल बा? भाई, हाल चाल ठीक हो, हम बहुत परेशान है। काहे परेशान है? अरे यार, दुइये तीन महीना बचा बा चुनाव के, हमार वोटवा कुल विपक्ष में चला जात हो यार। मर्दवा, वोटवा कुल दौड़त हो, तू एको बटोर पहुँचे ना है। बटोर ना पावत है? अरे राजू, देखत है कुल नेता अपने गाँव में कंबल बांटत हैं, तू कतो कंबल में बांटत है यार। कंबल बांटत है? हाँ, तोहूँ अपने गाँव में कंबल बांटा, जेके देबे उ वोटवा देबे करी तोहें। ई बात तो सही कहत है झिंगन भाई। ए झिंगन, एक काम कर, ए ले 30,000 रुपया, और जो सारे लइके आओ कंबल ढेर के तो, फट से लइके आओ तो बांटब सारे का कुल गउँवा में। कहो नेता, अबहीं तक तू ही खड़े है, हम कंबल लेके आइए। तो चला बांटे शुरू करिए गाँव में। चला नेता, पहले ये घरे कंबल द्या बुलाए के। ए भैया, केउ बा हो? निकरा भैया घरे में से। अरे नेताजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। दे भैया कंबल दा। ले भैया कंबल ला, ठंडी में आराम से ओढ़त जाया। अरे नेता, बहुत बहुत धन्यवाद तोहार। देखा, वोट अब की हमें देहा ना, कत्तो बहक्या मत। अरे नेताजी, ये ठंडी में तू एक सहारा बन्या है कंबल दइके, तोहे वोटवा ना तो के के वोटवा देबे? ई बात भइल ना झिंगन, तोर बात मान ये सारे आज हम। चला आगे चला। नेता के चाचा के दे दा कंबल, चाचा के बहुत ठंडा लागत होई, बूढ़ पुरनिया है। चाचा गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा नेता, और का हाल बा? चाचा ठीक बा, ये ठंडी में कंबल बांटत हई। ई तो तू नेताजी बहुत बढ़िया काम करा, हमरे बड़ी ठंडी लागत रहा, अब हमार ठंडी दूर होइ जाई। चाचा हाथ जोड़त हई, अब की चुनाव हमें जिताए देहा ने। ओकर चिंता मत करा, पूरा हमार घर वोट देई, अब की तोहे जीतस के रोक ना पाई। बस चाचा अपन आशीर्वाद बनाए रहा बस। बस तनिको चिंता मत करा तू नेताजी। चला हो। नेताजी बोला के यूं घरा दे दा कंबलवा। ए भैया, घरे में केउ बा हो? ए भैया। का हो? अरे भैया, तोहर माई बाबू कहाँ हैं? माई गए बाटे खेते, बाबू गहन कामे पे। कामे पे गए हैं? हाँ। हे ला भैया तू कंबल, अपने माई बाबू से बताए दे, नेताजी आ रहे हैं, कंबल दे गए हैं। ठीक हो, कह देबे। और ख्याल से कह दे, वोट कहने हम ही दुहू। ठीक नेताजी, एकदम कह देबे। ठीक बाबू, ठीक, चला हो। नेताजी, अब तो कुल कंबल बट गया, ये एक ठे बचा बा, ई हमें दे दे। ले जा, तोहीं धइ ला भैया, का दिक्कत, ले जा। ठीक नेता। तू तो हमार वोटर है। ले बाबू कंबल। लाओ बेटा। ले बाबू कंबल। वाह बेटा। कै कंबल भए बाबू कुल? अरे चार ठो ये। एक काम करा, चला गाँव हमरे लोगन बाँट के कंबल, हमरे लोगन खुद चुनाव लड़ि जाई। तब का, उन्हें सरऊ वोट दे जाई, चल हमने बाँट के चुनाव लड़ि जाई। साहब नमस्ते। नमस्ते चाचा, नमस्ते। साहब नमस्ते। नमस्ते चाचा। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ई कै बजे तो भैया, वहीं का थे? अरे साहब, घरा थोड़ा सा काम रहा, वो करे लागे, तब लेट होइ गए। तो ड्यूटी हो, ड्यूटी टाइम पहुँच जाया करा। ठीक साहब। जा भागा। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तोहूँ नहीं लेट आवत है? अरे साहब, हमरी मेहरुआ पेट पिरात था, दवाई लिया चला गए रहे। तो हम थोड़ा दवाई कराइबे यार, ड्यूटी टाइम दवाई कराइबे? साहब, गलती ना दोबारा होई। चला जा भागा। साहब, पानी ला है, पीबे? नहीं, हम पानी ना पियब, लइया के ऊपर दे आवा। ठीक हो साहब। साहब, छुट्टी टाइम होइ जाती है, हमन लोगन घरे। छुट्टी टाइम होइ है? हाँ साहब। अच्छा, जा, जा घरे, कपड़ा पहिन पहिन तैयार होइ के आवत जाया, हमरे घरे आज पार्टी हो। केतना खुशी में साहब पार्टिया देते हैं। अरे यार, 3 महीना होइ गया हमें पोस्टिंग ले, अबहीं तक तोहन लोग के हम पार्टी ना दे, अपने पूरे कंपनी का आज अपने घरे हम पार्टी देब, सब चला आवत जाया। ठीक हो साहब। ठीक, ठीक, जा, जा। साहब नमस्ते। नमस्ते चाचा, नमस्ते। साहब नमस्ते। चाचा नमस्ते, नमस्ते। साहब। साहब, वो मत करा, चला जाया बजारे, सब्जी ले ले, मीठा उठा ले ले, फल ले ले। ये कंपनी में पोस्टिंग ले रहे, 3 महीना होइ गए हमें, अपने कंपनी वाले के पूरा जितना एम्प्लॉय हैं, सब भाई अपने घरे आज पार्टी देते ही, सवेरे जा सब्जी जुक लेके आवा। ठीक हो। देखत है झिंगन भाई। का हो? बड़े साहब के गार्ड साहब के साथ ही व्यवहार अच्छा लगल है तोहें? अब भैया, ओमें हमन लोगन का कह सकीला, ई बड़े साहब के सोचे के चाही ने, अइसन कुल ना करे के चाही। तब का मर्दो, बड़े साहब के एक बार कहे के चाहत रहा ने गार्ड साहब से, "चाचा, हमरी के यहाँ साँझे के पार्टी बाटे, तोहूँ चला आया," लेकिन अपनी के यहाँ बोलाए ना है। ऊपर से चाचा के ऊपर घुरुक के कहत हैं, "हमार सब्जी लेता आया, मिठाई लेता आया, फल लेता आया।" ई कुल अच्छी बात बा? सही कहा था जुगनू भाई, तबे मोके लगल गार्ड साहेब कबो बड़े साहब से नमस्ते काहे ना करते ना, और हमन लोगन जब जाइले तब तब नमस्ते कह लेन। सही कहा था। साहब, पार्टी में एक नंबर की व्यवस्था कर दिया, खाए पी के मजा आइए। बैठा रहा, नमस्ते मत करा, तोहरे घर से केहू जात बा तो। को मर्दवा घर जात है तो कौन नमस्ते करे? साहब नमस्ते, नमस्ते। चाचा तू बैठा। को साहब, ई तू बतावा, काहे हमेशा गार्ड साहब के गुस्सा आएला? अरे साहब, आप पूछत है त हम कुल कहानियाँ अब बताए देत हई। ई हमार लड़िका है, जौने कंपनी में बड़का अधिकारी आज लाग है, ओमन हमार बुढ़ौती आई है गाड़ी करत करत। ई सारा वह जालत कहाला, केहू के बताया मत कि हमार बाप है, नाहीं त हमार बेइज्जती होई। कहो बड़का साहब, तोहे तो मर्दवा शर्म के मारे मर जाए के चाही। चाचा कैसे तोहे पढ़ा लिखा के काबिल बनाए, बड़का अधिकारी बनाए, आज तोहे उन्हें बाप कहे में शर्म लागत बा। ए भाई, हमसे बहुत बड़ी गलती हुई है। हमने से मत माफी मांगा, अपने बाप से मांगा। अरे भैया, एके सारे के बेटवा कहे बदे हम तरसिए, जब से ई सारा बड़का साहब होई है। बाबू, माफ कर दे, ऐसन गलती कब्बो ना होई। जा दे चाचा, माफ कर दे। हे भैया। हाँ भैया। बिल्डिंग मटेरियल के सामान मिल जाई? जवन सामान तोहे चाही, कुल सामान तोहे मिल जाई। अरे, हमें बालू चाही, गिट्टी चाही, सरिया चाही, सिरमिट चाही। कितना कितना चाही, लिखवा दे, तोहार सामान तोरे घरे चल जाई। अच्छा, अच्छा। ए भैया। हाँ चाचा। तनी एक बोरिया सीमेंट दे दे। का रे सोनुआ? हाँ चाचा। तैं यहाँ का करत है? चाचा, उहे आए घर बनवावे के रहा, हमके तनी समनवा ले चली तबन बनी। कहिया आए? कल यहाँ बना है। घर बनवाइबे? हाँ। यहाँ। का हो चाचा? त ई बताओ पहिले, ने भराई छोड़ देबे कि पूरा घर तैयार कर देबे? अरे मर्दवा, पूरा घर बनवाए के लेंटर उंटर डाल के एकदम कंप्लीट करब। जब सारे तोके घर कंप्लीट करे क हो, त कौनो इंजीनियर से मिल के नक्शा बनवा लेते घरे के, ओकरे हिसाब से बनौते, कहाँ तोके किचन करे क हो, कहाँ बेडरूम करे क हो, कहाँ का करे क हो, वहाँ हिसाब से बनवत, ई तो सारा तोके लूट लेई। लूट ले? तब का? तब कौनो इंजीनियर है नहीं गाँव तोहरे? अरे चल, अब हम मिलवावत है, इंजीनियर हो। चला बतिवा दा। हे झिंगन। का बाऊ? हे सोनू घर बनवावत हैं, इनकर इतना बढ़िया नक्शा बना दे रे भैया, कम मटेरियल में बढ़िया घर तैयार हो जाए। ठीक हो बाऊ। कै रूम रही भैया? चार रूम। किचन? किचन रही। बाथरूम? अरे बाथरूम हो रही भैया। लैट्रिन? हाँ, एक लैट्रिन रही। सीढ़ी? अरे सीढ़ी ना रही, छत पे कैसे चढ़ब? ठीक हो भैया। एक काम जरूर कर दे भैया। बतावा। आगे एक ठे चार चक्का खड़ी करावा जरूर बना दे, हाँ। ठीक। और कुल रूम में खिड़की लगा दे, हाँ। अरे खिड़किया त लगबे करी भाई। हाँ भैया, वही बना दे। भैया, इतने हिसाब से हमें बताया मटेरियल, वही हिसाब से मंगवाई, हमार मटेरियल खराब नहीं होए। अरे भैया, तू घबरा मत, एकदम हिसाब से हम तोहें बतावत है। देखा, 40 कुंटल सरिया मंगाए लिहा। हाँ। 140 बोरी सीमेंट मंगवाए लिहा, ठीक है? हाँ, हाँ। एक ट्रक गिट्टी मंगवाए लिहा। हाँ। एक ट्रक बालू मंगाए लिहा। हाँ। इतने में तोहार भैया एकदम हो जाई। ठीक भैया, ठीक। यही ले अपने घरे के नक्शा। ठीक भैया। तो अपना पैसा बताए दे। मोर तो बाबू 20,000 रुपया होता। 20,000 रुपया? अरे भैया, इतना मेहनत से पढ़ लिख के इंजीनियर भए हो, नक्शा बनवत हो, 10-20 हजार का हो, 50,000 से नीचे ना लेत। अरे, पैसा लगाला? अरे मर्दवा, तूने ऐसा नक्शा बनी? ला भैया। चला चाचा। अब यह 20,000 रुपया में तू नक्शा तैयार करवा लेहा, बढ़िया से घर बनवा लेबे, नहीं दुकानदार सरवा तोहें लूट ले। अरे चाचा, तू मिल या बची नहीं, सारा सही कहा था, लुटाई जाइत हम। तब का? ए दुकानदार। हाँ। ये देखा नक्शा है, ये कुल मटेरियल लिखल है, ये तू हमरे घरे भेजा, हम तुम्हें पैसा देत हई। को भैया, जब तोहें हमरी जस मलवा लेवे के रहा, का के नक्शा बनाए के पैसा बर्बाद करे है? ई नक्शा हम तोहें फ्रिया में दे दे बनाए के। का मर्दा चाचा, हमें ले जाके फंसा दे, हमार 20,000 डाउन करवा दे। यार, हमहू 50 लाख रुपया लगा के अपने लड़का के पढ़ाई लिखाई है, इंजीनियर तब उ भवा, त अगर कमाई ना, का करी, घर बैठ के माछी मारी? तो हमहीं के रगड़े के रहा तोहें। मर्दवा, तोहें के ना रगड़ब, त के के रगड़ब? जा अपन सामान ले वहीं। दे भैया, भेजवा, पैसा देते ही हम। दे पैसा जमा करा, साँझे के सामान मिल जाई तोहार। निकल सारे हमरे घरे से। अब तोहार सरऊ हम घरे में रहे ना देबे, एको मिनट। काहे जबरदस्ती हमें कमाए भेजत है? को सरऊ कमाए ना भेजब, का करबे घर में बैठ के? कहाँ से हम खियाइब तोहें? अच्छा, 2 दिन रुकिए, नया साल लग जाई, 2026 में हम चली अब कमाए। सारे तोर नया साल अगोरत अगोरत, ते 25 साल खोइए, 26 साल में ते काव कमाए जाबे, जब आज तक ना गई। दुइये दिन के बाद हम चली अब, 2 दिन बाद। हम कहा तई ते घरे में सबरे निकल जाओ, तोके रहे के ना बा सारे, निकल। मोर बाबू, 2 दिन बाद चली अब। कहा तई चला जाओ ये से। ला बा दादा, हमार बाइक वाइक हम जात हई अब। ई ते खड़ा रह सारे, तुरंत हम तोर बैग लेके आवत हई। ले पकड़ सारे अपन बैग, निकल जा सारे यहाँ से। मान जाता बाबू, दुइये दिन का और बात हो, 2 दिन हम कहा था निकल जाओ ना, जात हई। चप्पले से मार भगाई सारे तोके। जात हई, हम लौट के आइब ना, 10 साल तक वहीं रहब, यहीं बैठ के रोइबे, यह जान ला तू। हम चाहत हई ते सारे जीवन में लौट के मत आए, ते ना रहबे, हम जी जाब। बाबू, 2 दिन के बात हो, समझ लेते हैं। तू बिना मार खाए ना जाबे सरऊ, कहा था लौट के आया मत। कहाँ जात है झिंगन? जात हई कमाए यार, हमार बाबू घरे से हमें मार भगा देहन। कमाए जात है? हाँ। का रे सारे, तहीं हमार पक्का दोस्त रहे, तहीं चला जाते तो हम केकरे साथे रहब? यार, हम का जान चाहे जेके साथे हुई राम जाती कमाए। एक मिनट झिंगन भाई, हमहू जाती तारी बैग लेके, हमहू चलो तोर संगे। जा लेके आवा। चल झिंगन भाई। चला। बाबू, यही तो हमारे पे गांज देता, आज इतना ठंडी पड़त हो, लेबरो आए ना। ठीक है बाबूजी, गांज देते ही। चला गांजा हो जा ले ली। हे राजा जी, छोड़ के जइबा विदेशवा, फिर अरे झिंगना उंगना ई का करत हैन? ई तो सारेन शमसू चाचा के पतोहिया के ईंटा ढोवत हैन। रुका बच्चा, तोहन लोगन के चाल हम समझ गेल हई। अब हम बतावत ही तोहन लोगन के। हे चाचा, झिंगना कहाँ गयल बा? झिंगना त आज के परदेस रे भैया। परदेस गयल? हाँ। आवा चला देखाई कौन परदेस गयल बा। दिल्ली बम्बई गए होई। आवा। देख ला चाचा, तोहार बेटउआ ये परदेस कमाए आयल बा। ओ सरऊ घरे साया कमाए, ये शमसुआ पतोही के ईंटा गाजत है, तै ना कमाबे सारे, चल घरे, चल लौट के घरे, चल सारे, चल सारे घरे, तै कमाए ना पइबे। लेखपाल साहब, तोरे आगे हाथ जोड़त हई, हमार जमीनिया नाप के कैसो हमार देवाय देते। हमार बाप मुकदमा लड़त लड़त मर गएन, कतौ ऐसनो न होए कि हमहू मुकदमा लड़ते लड़ते मर जाई। झिंगन, अब तू परेशान मत हुआ, यहाँ तहसील में हमार पोस्टिंग हुई है। सबसे खुशी की बात ई है, तोहरे गाँव के लेखपालो हम ही हई। अब चिंता करे के तोहे तनिको जरूरते ना हो। के कहे देवे के ही लागे, हम चलत ही तोहार जमीन नाप के तोहार कब्जा देवाए के तबे लौटब। हाँ साहब, कब्जवा हमार करवाए दा, 50,000 तोहे देले है, का 50,000 और दे दी। नहीं, पैसा की जरूरत ना हो भैया, चलो तोहार हम खाली कब्जा करा दी बस। साहब देखा, कुल झगड़ा के जड़ इहे मड़ई हो। ई मड़ई हमार रहा, ई हमरे चाचा का। अब हमार चाचा कहत हन, दूनो हमार मड़ई हो, एको ना तोहे लेवे देब। पहले तोहार बाप दादा एमे रहत रहेन? हाँ, एमे रहत रहेन। ये का होत बा हो? हम लेखपाल है चाचा, तू के? अरे हमार ई कुल घरा है और के? ये नहीं तोहार विवादी झगड़ा हो? हाँ, देखत ना है कैसे जबरदस्ती बतियावत हैं। को चाचा, जब इनकर बाप दादा एमे रहत रहेन, तो ई मड़ई काहे न देत ना आया? बाप दादा हमार खुदे एमन मर गए हैं, और जब तक हम जियब, मड़ई कतई ना छोड़ब। हम एमन मर जाब, एन आज मड़ई ले लेइहैं। जब इन मुकदमा कर रहे हैं, कई बार आए लेखपाल साहब नापेन तो इनका जमीन छोड़ दे तू ने। अरे यार, कैसे छोड़ देई? कुल लेखपाले साहब जानत हैं, हमार जमीन हम ना जानत हई, तोरे इनके कैसे हम छोड़ देई? अरे कागज जवन कही वही के हिसाब चलबे ने। का कहत बे तोहार कागज? कागज के हिसाब से चले कोई चाचा, इनकर मड़ई इन्हें तू दे दा। हम तोहरे कहे से ना मानब, हमहू अपन लेखपाल बोला के लावत हई, तब जवन उ कही तवन मानब। लेखपाल बोला के लाइबे? और का? बोला लावा लेखपाल। ठीक हो। साहब देखा, ऐसे जबरदस्ती बतियावे ले, हमार नलका ना गड़े देन, हम 100 नंबर बोलवाए तब जाके हमार नलका गड़ा। आवे दा। लेखपाल साहब, हम अपने लेखपाल साहब के लिए का ये अब बतियावा इनसे। अच्छा लेखपाल साहब, तू ई बतावा, दुई भाई है और दुई ठे मड़ई हो, दोनों जनी एक एक मड़ई लेबे कि एक जनी दोनों मड़ई लेबे? नाही लेखपाल साहब, दुई मड़ई बाटे, दोनों भाई एक एक मड़ई लीहैं। तोहाँ मर्दवा बतियावत है लेखपाल साहब, हम तोहाँ लिया का है, ये तोहाँ लिया का है, जो इनकी कोर्ट बतियावत है। देखा चाचा, हम सरकारी लेखपाल हई, तोहरे गाँव प्रधान ना है जो लिपिर सिपिर बतियाई। तो हम का करी, तब दई नहीं मड़ैया। लेखपाल साहब, यहाँ बा। देखा लेखपाल साहब, ई जौन झगड़ा है ना लोग के, कई पुश्त से चलल आवत है, ठीक हो? जितना जनी नेकपाल आए, सब रिटायर होए होए चला गए, अपन पैसा कमाए कमाए चला गए। हमहू देखा, एक पार्टी से 50,000 रुपया ले लिए ही, तोहरो मन कहे जा, तोहें बुलाए के लेके आए हैं, तोहू कमाए उमाए ला, चुपचाप चल के अपन ड्यूटी कइ आए, हमहू लोग रिटायर होके चला जाब घरे, बात खतम। चला ठीक बा भैया। देखा चाचा, नेकपाल के लिया के आयल बाटेन, ए नयन 50,000 रुपया देहे बाटेन। अगर तू हमें 1 लाख रुपया देबे, तब जाके हम तोहरी कोर से बतियाई, नहीं तो हमें कौनो जरूरत ना बाय। ओ साला, ई पैसा देख नेकपाल के लइका है, हम मड़ई लेबे। ओ नेकपाल साहब, ई कौन जरूरत है तुम्हें काहे के? बकचोदाई मत करा नेकपाल साहब, जा अपन ड्यूटी करा, हम एक सारे मड़ई ना देब। हमार बाप दादा मन मरा है, जब तक हम जियब तब तक देब ना है। हक मर्दवा नहीं तो। ए चाचा, एक ठे चिप्स दे दे तो। अच्छा भैया। एकर फोन आई तब तक। हेलो, हाँ भैया नमस्ते। अरे भैया, हम जुबान के एकदम पक्का है, तोहार एकदम पूरा पैसा दे देब हम, चाहे जैसे भैया हमार करवाए द्या। अरे मर्दवा, हमें देखत इतना गुरूर में चलत है, और का होमगार्ड हो जाब, वर्दी पहन ले, एकदम रुतबा रही हमार गाँव में। एकदम तोहार एको पैसा ना खाब भैया, हम पहले में तुम्हें एडवांस में पैसा दे देब। ठीक ठीक, हमार कैसो करवावा, बस हम पैसा कुल दे देब। ठीक भैया, ठीक, नमस्ते भैया। चाचा, चाचा, चिप्सिया। का करवावत है भैया? अरे चाचा, होमगार्ड के वैकेंसी आइल ना थाने पे। कैसन होमगार्ड? अरे जौन थनवा पे होमगार्ड ना होते न, हाँ। वह वैकेंसी आइल, ओहिमे फार्म भरे है, तो 1-1.5 लाख रुपया देती, हमार होई जाई ने, होमगार्ड हो जाब हम। हे भैया, काहे न हमरे बेटउआ करवा देते यार। लावा पैसा दे, 1-1.5 लाख रुपया करवा देती ने। अरे कितना दे, 1 लाख कि 1.5 लाख? तू 1 लाख रुपया दे और कम बेसी होई, जौन होई देखा जाई। ई रुका रे भैया, हम लेके आवत है। आवा। ला भैया सोनू, 1 लाख रुपया हो, कम परी तो और हम दे देब, लेकिन करवाए जरूर दे भैया। अरे चाचा, अब तोहरा लइका के जान ला, होमगार्ड बन चुकल हो। ठीक भैया। कहाँ से आवत हो तोहन लोगन बापूत? झिंगना, बताए मत, का करबे? कवन बात बाटे जौन हमें ना बताई? अरे यार, होमगार्ड के वैकेंसी निकरा, हमार बाबू एक मिला के 1 लाख रुपया दे के आवत है ना, हमार होमगार्ड में हो जाई अब। पैसा दे के आवत है? 1 लाख रुपया। अरे मन पैसा कहाँ लागत बाटे, ई तो फ्रेश वैकेंसी बाटे। तै जो सारे अपन काम कर पहले, तब हमसे बकवास बाद में करे। चले। जा फंसबे, अपने पता चली। ई झोला लइके कहाँ जात है भैया? अरे भाई, हमें पैसा ले 1 लाख रुपया। होमगार्ड वाले हमार बहुत बढ़िया जुगाड़, कुल लड़कन के होमगार्ड में करवावे जाती, 1-1 लाख रुपया लेती सबसे। तो भैया, हम तो सुने रही फ्रेश वैकेंसी बाटे, पेपर दे, दौड़ निकाले, नौकरी पक्की। तो जाता कहीं दौड़ निकाल के लेता नौकरी पक्की बात, तो हमार जुगाड़ बनल हो, हम अपन करवा लेब सब कर। हे भैया, पैसवा लेके हमरो करवा देते हैं। लावा दे। चला, अब हम पहुँचा देते ही। जल्दी से लेके आ, नहीं तो हम चला जाब देवे पैसा। ठीक बा। को बाऊ? का रे? होमगार्ड के तो रिजल्ट आई है, ओमे हमार भयल ना। ना भयल? ना। तब का करी भैया? चला उनसे पैसवा अपन ले, और का करबे? चल सारे, तुरंत पैसा लेत हई। अब तो लमसम हमार घर बन के तैयार है, होई बस सरवाई। ओ सोनू भैया। का भैया? होमगार्ड के रिजल्ट आई, यो मन हमार भइबे ना करल। ना भयल तोहार? कहाँ भयल भैया, हमार पैसा तू वापस कर दे। अरे यार, पैसा कहाँ दे पाई बा, कई साल फिर वैकेंसी देख लेके जाने, ओमे हो जाए। हे सोनू, हे, हमरे लड़को के ना हो पाए, हमार पैसा दे ही लागे। तोहरे लड़को के ना हो पाए? यार, तू जेकर जेकर करवाए, केहू के ना हो पाए, तू एक नंबर फ्रॉड मनई है। अरे चाचा, कहाँ से हम पैसा दी है? काहे ले दिए पैसा? वही पैसवा से तो बिल्डिंग तैयार करत हैं। ई दलाली पैसा बिल्डिंग तैयार करत है, बड़का बिल्डिंग वाला भाई, पैसा दे हमारी लागे। अरे चाचा, पैसवा इकट्ठे ढेर के मिल गया, हमके अलावा घरे बनवा ले, हम कई साल नौकरी कर लेंगे। हैं, आई हो गई का यही है, काहे न कहबे, दूसरे के पैसा पाइए, घर बनवावत है। चला दे दे धीरे धीरे तो लोगन के। चुप जा नहीं, धीरे धीरे दे, ले हाँ, इकट्ठा है, और देबे धीरे धीरे। जाए चंदा ले आवा खबरिया। ए भाई। कैसन? का रे? कहाँ जात है? जात रहे बैंक में भाई। का करे? पैसा निकाले। अरे तोरे कहाँ इतना पैसा जौन तू जात है बैंक में पैसा निकाले? काहे हमरे पैसा ना आता रहो? कोहो मर्दवा तोहार साथ तो भयवा देखत है, ई घरे बैठा है, ओकरे बाद तोलन देखी ला तीसरे महीना में बैंकवा में पहुँचल लाला, कहाँ से पैसवा आवत हो भैया? ई कुल काहे बताई कहाँ से आवत है? अरे यार बताए द्या। हमने सातों भाई किसान वाला पैसा आवाला, तब हमने तीसरे महीना पहुँचा रही निकाले बदे। यार मोर काहे ना आवत, तोहार आवाला तो? तोर ना आवत हम का करी? बता दे यार काहे मोर ना आवत? सारे हमने के बाऊ खतम होई है, कुल खेतवा हमने के नाम होई है, तबे हमने के पैसा आवाला। तोर बाऊ जइया खतम होई है, तोरो पैसा आवे लागी। आवे लगी? हाँ यार। अरे यार मोर बाऊ कहिया खतम होई है, हम नौ के नाम होई है सरवा खेतवा। करे कहाँ से घूम के आवत है रे? का करबे मर्दवा, जा अपन काम करा। कहाँ सारे घर में जाते, कहाँ से घूम के आवत है? बताइबे काट ना टेढ़ुआ नहीं। का मर्दवा हुई देखा था, सोनू सात भाई हैं, 14,000 घरे बैठे बैठे आई जात हो। कहाँ से आवत हो? अरे राजू, किसान निधिया वाला आवत हो। करे सारे, जब ओकर बाप मर गए हैं, तो ओकरे आवत तो 14,000, हम जियत है सारे, तो कैसे आई तोरे? का करे जियत है, मर गया तो हूँ आवे, हम नहू के 16,000, हम नहू आठ भाई है। करे सारे, निधि के पैसा के नाते हमें मारी लावत है तय। फेंक मर्दवा नहीं। रुक सारे, हम तोर जुगाड़ कर देत हई, घबराओ जिन तय। चला जुगाड़ करा। हे साहब। हाँ चाचा। हमार 10 बिस्सा जमीन हो, हमरे आठों लड़िकन में बराबर बराबर बांट दे, जौन बचत हो उ हमरो नाव थोड़की छोड़ दे। कहो चाचा, अपने जियते काहे के लड़कियन के नाम जमीनिया करत है यार? अरे भइया, हम्मे एन्ने जिए ना देइहैं। पता न कौने सारे के जवन एक बाप मरिए, ओन्ने सात भाई हैं। कहत बा सारा ओन्ने 14,000 किसान निधि पावत हैं और हमहू के मारे के एन्ने लखले हैं। एसे बढ़िया हम ई कहत हई, जमीन एन्ने के नाव कइ दे, एन्ने सारे किसान निधि आपन ले, हमार जान छुटिया भइया। ठीक बा चाचा। का रे झिंगन भाई, कहाँ जात है? जात ही बैंक में पैसा निकाले। पैसा निकाले? हाँ। तोरे सारे कहाँ से पैसा आई रे? अरे यार, किसान वाला पैसवा हमरो आवे लगल। का तोर बाबू मर गएन का? नाही, हमार बाबू मर ना गएन, गएन हमने के नाम खेतवा कइ देन, आठों मिला के हमने के 16,000 आवत है, 2,000 हमरे बउओ का आवत है। अरे बाबू 2,000? हाँ। कुल 18,000 आवे लाग रे।